परेशानी, शादी और ब्याह अपने भाई के हम करवाई दी, तो उनमें छुट्टी होए, मेरे जूठे बवाल। हाँ, बिटिया सिटिया देख ली, और भैया असो लगन में बियाह। भैया हो कौशल, ए मालिक है कोई घर वाले? भैया तो हियाँ हो तो। बाबू नमस्कार। जय राम भैया। जय राम। भैया जय राम। जय राम। अरे कहाँ चले हो? अरे अब कहाँ का हुआ है, जौन कहे नहीं रहा? बिटिया हिय कोनो निगाह में है तो यार जौन हमरे बताए न रहा, हाँ। वही कराई ना देते। हाँ यार, हमरे भैया के ओका कराई दियो। अब बवाल छुट्टी, हम तो कहते अब की लगन में पकड़ के रगड़ दिए ओका। हाँ, हरदी लाग जाए ओकरे। मने किया का? अपने भैया का। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकरे हरदी लगवाई दी, ओके बियाह हो जाए, हमरे मुड़े बवाल होए भैया। हाँ। जान पायो कि नहीं? और एक बात का जान लियो कि भैया दो तीन खटिया रहा वरदावन। हाँ। यही बताए थे, महीना डेढ़ महीना में तू डारिस। हाँ। हाँ, बिल्कुल ओका गोरी बजाए बजाए, दो तीन ठो रजाई फारिस, वरदावन तू डारिस। और एक ठो हमार बाना डूना भाई है। हाँ। और वहू भैया जो बाझ जावे, उल्टा सीधा हो जाए तो का करबे? मने ई बताओ कि कुछ लियन दियन तो होबे करी। अब लियन दियन का हो? हाँ। हाँ, तो लियन कहे रहा कुछ नहीं मांगी थे। अरे मांगित का, हम कहते मांगे कोई खोते, लेकिन अब एक जने आए रहा, हाँ। तो वह अपन मोटरसाइकिलिया दे रहे। अच्छा, अपन वाला दे रहे, नवा दे नहीं, नवा मोटरसाइकिल। अच्छा, अच्छा, अच्छा। और ओकरे बाद में घड़ी, चैन, अंगूठी, हाँ। 51,000 रुपया नगद तिलक, हाँ। और दूध पियौआ अंगूठी, अंगूठी, हाँ। घर भरे के कपड़ा, हाँ। 551 रुपया जो वो होते का कहा जाते बनवा सबसे पहले। अरे तब तो कुछ नहीं मांगत। नहीं तो कुछ नहीं, हम का करी, ऐसे ज्यादा जौन उनके मन होई बिटिया वाले, हाँ। तो तू हमें देवा दियो। हाँ। पहले तू जाए बिटिया देख लियो, हाँ। बिटिया देखो खाना बनाए लिए थी, हाँ। बोल चाल सही है, हाँ। पढ़े लिखे ही है, हाँ। कि नाई है, हाँ। अगर बिटिया पसंद आ जाई तो लेन देन के कौन है? हम कहते एक आधा आइटम घटाए लेबे। तो वैसे माने के परी लालची तो नाई। लालच क्या का, हम कहते कोई दिहा, कोई भगवान हमें बहुत दिहा है, हाँ। हम का मांगी, लेकिन इतना कोई दूसर आवा रहा जब हमरे भाई बिहाव करे, हाँ। पार्सलिया दे दियत रहा। अच्छा। हाँ, अब ऐसे कम ना हो पाई। अच्छा। हाँ, देखा जाए। अब हाँ। बिटिया का देख लियो और करा दो बाबू। अच्छा, अच्छा। अरे कौनो कुछ ऐब वैब हुई तो हम कहे, चल कुछ जाई। चल जाई। पैसवा अगर दे दिहन दबाए के, हाँ। तो कानी कूड़ी होई तब हम कह दिया, पैसवा चाहिए। हाँ। हाँ। अब हम लालच रत्ती भर नहीं करी थे। अरे वो तो जानते हैं भाई कि हम भाई, हाँ। बताइबे कि हो। हाँ, भगवान के दिया हमरे पास सब कुछ है। खेतवा तो कहो, जहाँ यहाँ से नहीं लेके ही, हाँ। और जहाँ तक तू हमरे घर से खड़ा हो जाबो, हाँ। और 4-5 किलोमीटर तक जहाँ तक निगाह तोहार चला जाई, हाँ। सब हमरे खेत समझो। मने चारों वरिया से कि एक्के वरिया से? चारों वरिया से। अच्छा। हाँ। आजा बाबा, रहे हो अपन जहाँ मन बा तहाँ छकाए लीन, हजार हजार, 2-2 हजार बीघा। अरे दादा। तू एक बात करो भैया, कुल मिलाई के तू चला जाओ आज गोंडा, हाँ। और ओका बिटिया देख लियो, हाँ। और असो लगन में हम अपने भाई का, हाँ। हरदी लगवाए को करे, हाँ। पिछुआरे, तब छोड़ब। मतलब कराई दिए के है। कराई दियो और का करे के, चाहे आज कराई, हाँ। और चाहे काल कराई, कि जब शादी ब्याह करे के तो कह के छुट्टी मिली, मुड़े बवाल। हाँ। हाँ? ठीक है? तब चली देखिए। अब हम कहाँ ले जाबो? अरे तू रहबो तो ठीक रही। हमार बतिया बाबू, तोहरे ऊपर विश्वास ना होत, तब काहे तो तुमसे अइबे ना करते हो ना। तब तो तू जाए चला जाओ, देख लियो, इन्हें कोई खाली हजार लड़को उनका। और जाए के देख लियो बाहर कि आखिर कौन मेरी है बिटिया, बोल चाल कौन है, सही ढंग से देख लियो खूब। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। बढ़िया से। हाँ। ठीक है? अब एक जाने ओकरे महतारी से बतवा लियो, हाँ। ओकरे बिटिया के भौजाई से बतवा लियो, हाँ। ओकरे भाई से, ओकरे बाप से। हाँ। अगर ये सब बतवाई सही करत है, हाँ। तो बिटिया के बोल चाल अपने आप सही हुई। हाँ। अब वीडियो कॉल कर लियो। अब इन्हीं लोग धाई धाई काटे दौड़त है। हाँ। भाई, बिटिया के महतारी काटे दौड़ी हैं, बिटिया के भौजाई काटे दौड़ी हैं, हाँ। तुरंत जैसे पहुँचबो मुहारे पर, अरे, हम से ले ले हाँ, भूखे लगी हैं, तब तो जान लो बिटिया बेकार। जाओ तो पहले बिटिया देखो, बताइए। हाँ। हाँ, जाओ भैया तुम लोग। ठीक है। मने लड़कवा हिये है? लड़का हिया है का, हिया का है? फोन मारो, धड़ाक से नहीं पहुँच जाए। कमवा कुछ। कमावा का है, भट्टा सट्टा पे काम करत है, ईटा उटा पाथत है। हाँ। हाँ। तो बढ़िया काम पाए। खियत। अरे, ईटवा अलग से पाथत है, बाकी वो जौन खचड़िया होते उनका दहवे, उनका ठेका लिहा है। देखो 400-500 ईटा, रोज बुबुआ, बुबुआ एक एक चक्कर में एक एक ट्रिप में जात है। बहुत होनहार। होनहार कि बचपन ही से भट्ठवा पर रहिगा। हाँ। हाँ, उन्हें पथियाड़ा के बीचे रहिगा। ईटा, कई बापा हमें पढ़ाओ लिखाओ ना, हम वहाँ ईटा पाथा, भट्ठा पर काम, काम करो। चार पैसा आवत है तो करो। करो भाई, हाँ। मनो लागत है बढ़िया रुपया कमात है भैया। हाँ, तोहरे लोग जाओ भैया, अब बिटिया देख। ठीक है? ठीक। हाँ? ठीक। अरे, अब अतना बताइ दियो तो पूरा जान लो। हाँ। जब हम विश्वास कइ लेन तब तू हमरे ऊपर ना करबो। और जैसे गोंडा पहुँच जाओ, हमें फोन किहो, एकदम क्लियर बात कह के, और चलो, और लिए दिए वाला कुछ भी बात ना किहो। नहीं, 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 नहीं। अरे वो हुआँ मुहारे थोड़ी। हाँ, तब जब अपने जब घरे कह दे कुछ नहीं मांगत जाता, ये तो बात। जान लो जीरो बराबर। बस, बस। हाँ? ठीक। ठीक है, जाओ तो भैया चला जाओ, देखियो क्या का, ओकरे बाद में तब हम अपने भाई का आपकी हम चरचरान है, यही लगन में है, ठीक है, मूर्ति ओके पकड़ नहीं, नहीं, ठीक है। ठीक है? निपटाई देबो तो ठीक है। देख लो। ठीक है बाबू, जल्दी पहुँचो गोंडा, तो ऐसे फोन कर दिहो। ठीक है भैया। घरा पहुँच गयो, ये हुए? हाँ? आओ हो बच्चा। बच्चा? ये हुआ। अरे हियो। का हुए बाबा? जय हो, जय हो। ये बताओ, हाँ। कहाँ गए? के? अरे वो नहीं। बप्पा हमार? हाँ, हाँ, हाँ। बप्पा हमार गए है गुआड़ा। ये गुआड़ा कहाँ है? गोंडा गए है, गोंडा। अच्छा, अच्छा, अच्छा। कमाओ तो बताओ। अरे वो है कुछ आए ना देखे वही कहीं, हाँ, बिटिया की ना। बातचीत चलाए रहे हैं। नहीं, नहीं। जान पड़ते कि हम ही देख रहा है। ए, बाबा बैठो दुआरवा पे, यहाँ भेजी थे अपने भैया कहीं हैं। अच्छा, अच्छा। और भैया, का हाल है? राम राम। राम राम, राम राम। बढ़िया है। बप्पा तहार का? बप्पा तो गए गोंडा। अच्छा, अच्छा। तो वो है, मने सतिया वाले बारे में आए ना। अच्छा। बिटिया देखे। बिटिया देखे? हाँ। अच्छा, अच्छा। कहाँ है? अरे के जानी, के जानी के आवा ना, बातचीत की, ये तो बड़ी चपाचक। तो वही बिटिया तो हुए बारे। बात की, बस, बातचीत की, बस। चुप्पे ले चली गई। तो कहाँ ही कई घबराओ? वही बिटिया तो आए रही अब। दो वो ना हुए। वही हुए। हाँ। बैठो, बुलाए रही थे उनका। हाँ, बुलाओ। हाँ। अब्बा एक जने बुढ़ऊ बाबा के जानी के होए काका ना। हाँ। गोहराइन जैसे घर में से। हाँ। बस हम निकले। हाँ। तो कहें कि कहाँ है बच्चा तोहर बप्पा? हाँ। कहें बप्पा तो हमार गोंडा गए है। हाँ, कुछ कहत रहे? वो हमें लागत है भौजी की जानो हमरे बियाहे करती आए हैं, देखे हम। हाँ, लागत है, कहत रहे बप्पा की कहाँ से आई है बिटिया देखे वाले। अब तो भौजी हमें बतेबो ना कि हम ही निकल पड़े, कूद पड़े ना गवा। अब वो कहा ही लागे कि तोर बप्पा कहाँ है? तुम कहीं का करबो, कौन कमाओ तो बताओ बाबा। तब कहें कि तई बियाहे के बिटिया का है ना, बस हम जान गए भौजी। तो तोहे भाग आवे के चाहिए। कि हमारे बियाहवा खातिर आए हैं। हाँ। बस हम सन्न से भागन घरा में ही हैं। हाँ। अब भौजी हो, हाँ। एक बात बताई दी। हाँ। अब हमरो लागत है बियाहवा हो जाए। हो जाए बियाहवा तोहार। हमरे बड़ा शर्म लागत है वही से। भाई, शर्म कवन, सभे अपने घरे द्वारे जाते, पहले ऐसे हमहू शर्मात रहे। अच्छा सर, तुम शर्माने लगा कौनो? तो? हमरे अब बताई दे, हमारे से रोवा पर खड़ा होइगा भौजी, जैसे ब्याह हो गया हुआ सुने। वो है जाता खुशी सबका हुआ था बहिनी। अब भौजी हम बताई तो का? हाँ। ठीक है। तू ही चाहे महतारी हो, चाहे बाप ही, भैया तू ही हो, तू ही हो भैया हमार हो। हाँ, हाँ। अब हम कहती अगर जो कहूँ देख के मर्द की हो, हमार दुल्हा जानत हो, हाँ। ना तो भौजी बहुत ज्यादा करिया रहे, हाँ। और ना बहुत ज्यादा गोरहा रहे, हाँ। बीचों बीच में रहे। हाँ। और भौजी एक बात का जान लो, हमार जे घर वाले रहे मरद हमार, हाँ, हाँ। ते ना तो भौजी बहुत ज्यादा ये मोट रहे, हाँ। और ना बहुत ज्यादा ये सूखा रहे, हाँ। वो मीडियम में रहे। अच्छा। काहे कि जब मीडियम रही है, हाँ। तो भौजी अपन चाहे जहाँ खेते खरियाने में काम करे, हाँ। दौड़े धूपे, लावे, सब कर ले जाए। अरे, वो तो है ही है। तो भौजी तोरे लोग क्या तो हम तो नीक देख। अरे, तो नीक तो रहबे अरे करे। भौजी बड़ा शर्म लागत तो बाबू, देखावे तो जाही के पड़ी तू। अब भैया के गोहराई नहीं। हाँ। गए पता नहीं का हुए भगवान जाने, हमार रोवा पर खड़ा है, एकदम रोवा पर। अरे नाही, वो हुआ था, खुशी सबका हुआ था, पहले तो वैसे हो ही जा। खुशी नहीं, भौजी अब जैसे नौवा सुने नहीं ना, तब से पेटवा में कर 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 होते जान बनते अब बस हुआ। नाही, वो जानत नाही, कुछ हो ही जात है, रोवा खड़ा है तो सुसुआए। ए भौजी, हाँ। अब तोहरे नाते में नाही, तू टेंशन ना लियो बहिनी। आओ, ये काम कियो, पहले, हाँ। पहले जो हमारे मालिक हैं, हाँ भाई। उनके फोटो मंगा लियो। अच्छा। देख लिया भाई। नहीं तो अब कहबे हम जब आई है देख। उनहु कहीं बुलाई लियो, ना होई तो उनहु ही देख लिया भाई। अच्छा, तो उन्हीं बुलवाई लियो, हम तो कह दिया भैया तोहरे, कह दिया भैया तोहरे कि उन्हें बुलवाई लियो। पिरवा तहार। भैया कहाँ गए हैं? आवत है? हाँ, हाँ, गया है, आवत है। ठीक है भौजी। हाँ। तो बहिनी शादी देखे आए हैं। गए रहा तुम्हारा बहरवा था? हाँ, बहरवा के नानू गए हैं शादी देखे। हाँ, तो कुछ बैठक वैठक दिया है, कुछ व्यवस्था? हाँ, कुर्सियाँ लगाए आए हैं। हाँ। हाँ। पापा पूछत रहे, हाँ। बप्पा गई हैं? हाँ। तो बता देने गोंडा गए हैं। अच्छा, तब बैठाई दो, दिखाई दिया जाए हमने। ठीक है, दिखाई दो और का। हाँ। कि बप्पा आवे तब देखइबो? नाही, दिखाई दो, जब हइये हो तू तब कवन हो। ठीक है, तो जाई तो बुलाई दी थे। हाँ। और तुम लोग कुछ पानी वानी के इंतजाम कियो। लड़कों को लाया है मैंने। हाँ, लड़कों को लाए हैं, एक मिला है गोरा है, गोरा है। तब ठीक है, तब लड़कों को लाया है तब ठीक। ठीक है, तो जाई तो बुलाई दी थे। हाँ, ठीक। ठीक। लेके आओ तो बहिनी का उनका। हाँ, ठीक है, उनका। ए बाबूजी। हाँ भाई। हमार देहिया पर खूब कांपत है। का कहते, कहते कि ले आओ बिटिया? हाँ, बिटिया कहते ले आओ, दिखाई दियो। हम कौन बेचारी में बड़ा शरम लागे। तो भैया तहार तो गए हैं, कहीं लाई थन। बुलावे गए हैं? हाँ। तो चलो, चलो, चलो। तू हमरे सथवे रहे। हम कहूँ ना। हमरे जियरा में दलबली सवार है। हाँ, भाई, हम जाने ना। हमारा बियाह हो। बैठो भैया, बैठो यहाँ का, बैठो, बैठो। हाँ, बैठी। हाँ, बैठो, बैठो। बैठो, बैठो। बैठो। बैठो भैया। ले बैठो, आओ। बैठो, बैठो। ये नहीं बाबू हो गया है ना, तो भाई ना, वो गोराई बस अब जान के वो भागे से। ये नहीं हुआ। पनिया ले लाओ। अरे पानी वानी तो अरे पिया है, पी लियो, बहरवा, पी लियो, पानी वानी न लाओ। अरे पी लियो, लियो। अब लाओ, काम कराओ, बहुत घाम होइगा भैया। अब देख लो बिटिया या बैठी। अच्छा। दुल्हा लेके आया है सथो। हाँ, दुल्हा लाया। अरे हमार किस्मत। अच्छा बहिन, एक बात है। जियरा दलदलात है भौजी का। हाँ। का बताओ? अब ये जो बाबा है ना, ये सब, हाँ? अरे, पी लो भैया, चक्कर पी लो। मत कर। अरे, रख दो, अरे, पी, अरे, पी, खाना हो ही जाए बात। नहीं बतुआओ, हम का बतुआई, हमरे बड़ा शर्म लागत। और का हाल है? सब बढ़िया है। अच्छा, अच्छा। और बाबा बताओ, घर का हाल चाल? तो मने यही हुआ है? हाँ, यही बिटिया हुआ है। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। भैया। हाँ। हाँ, तो मने कुछ बात वात कहली? अरे, कौनो हमरे ननद में कौनो दिक्कत ना आए। अच्छा। हाँ। बहुत बुरा हंसत ही। यही तो तुम्हें मालूम ना है, वो हंसत ही। वो का? हे! वो डरा थी, कपकपा थी। अरे तो यही में डरावा जात है, इतना चिल्ला चिल्ला। हाँ। ये टोला अरे भैया, ये तबीयत ठीक है, पहला, पहला बार है। अच्छा, अच्छा, जाओ, कोनो बात नहीं, ठीक है। ये कांपत बहुत थी मानो। अरे अब तू जानत ना हो बाबा, दलबली। दलबली बहुत ज्यादा सवार है इनके। डरा नहीं बिटिया। अच्छा, तो मने हम बात कैली कि लड़कवा कैली? लड़कवा कई ले दियो, तू का बात करबो? हाँ, और हम पूछ लेते हैं। ए, पतुआ तार हो, तू का बात करबो? हाँ, हाँ, वो तो है, लेकिन और कुछ, कुछ अब तेरे लोग जाओ, लड़कों की बात कही ली। अच्छा। बात कही लो भैया। अच्छा, अच्छा। अब बतायो, हम चली थे बाहर, हाँ? बाबूजी, तू यही रहे, हमरे शर्म बहुत लागत है, तू ना जा। हम ना जा। नंदोई खमहू दिया की तनी भात। खाना ना बनाए लेते हो? खाना, हाँ, बनाए लेते। अब भरता उरता लगाए लेते हो? क्या कर तुमका लगा के तहार भरता बनावे का? भैया। हाँ। आप कुछ कहा थी? क्या, का कहा थी? कहा थी भरता लगावे का हमारे। अब भरता बना, भरता के ना बन लगाए पे भौजी, के ना लगाए पे के ना भौजी? लगाए? अरे, अच्छा। उधार कह पाई? ए, कहते ना, हाँ, भरता लगा, के का लगा, के भरता लगावे का लुइया वाला। हाँ, तब इस कहो, तू तो कहता भरता लगा ले, तो तोहार भरता बना दिया, लुइया को छोड़ो। अब भरता सभे लगा लिया। आ, झाड़ू वाड़ू घर में? झाड़ू लगा लेते। और सब हमरे अम्मा अम्मा के सेवा बढ़िया करबो? सेवा करब काहे ना? हाँ, रोज संझा सुबह गोड़ हाथ दबावे के पड़ी। गोड़ हाथ? हाँ। अब हम ही थकी होई तब हम ना वो करब। तो फिर ओकरे बाद हमरो गोड़ हाथ सारे के पड़ी। तोहरो गोड़ हाथ? हाँ। मैं तुका कब पोलियो होइगा है गोड़ हाथ भैया हो। हाँ। आज एको का कहते पोलियो ओलियो होइगा बहिन से। मने समझ न पाए होई। आए कहते पोलियो, हम कहन अम्मा, अम्मा गोड़ हाथ सारे के तो का कहती, हाँ, हाँ। हाँ। और हम कहन हमरो सारे के तो कहती तोरे पोलियो ओलियो होइगा है। जा, तेरे फिर से पूछ लो, समझ न पाए होई। अच्छा। हाँ। अब तू जाओ बाबू। अच्छा, अब हम मैं ना घबराए हो। अच्छा, ठीक। हाँ। हम सब कह लेते, सब कह लेते बाबू, जवन तू कहबो, तोरे अम्मा के, बप्पा के, भैया के, भौजैया के, तोहार सबके गोड़ हाथ हम सार देब। अब अगर कहबो गोड़ हाथ दबोल दीते, और कहबो तो हम तोहर गटबो दबोल देब। बाबूजी गलत कहे। और खेती पाती बढ़िया एकदम से, खेत ओत हमार गोड़ा रहे के चाही। खेत? हाँ, हमरे बहुत खेत है। ठीक है, बोल दिया बाबू। हाँ। पूरा काम जानत हो? पूरा का, पूरा का रे? अरे खेत पात, गोड़ हाथ सारे वारे वाला। गोड़ हाथ सारे? हाँ, पूरा काम घर के जितना पूरा तोही करे के रही। मने तै मेहरारू आइसि देखे कि तै नौकरानी आइसि देखे? तू लौड़ी चरिया होई रे। बाबूजी, अब इनसे टेढ़े बतुआ के पड़ी। हमें तो लागत का कहा थी रे? वो कहा थी टेढ़े बोले के पड़ी। बहुत उल्टा बात बतुआए लागे नी। अरे प्रेम से उल्टा नहीं। हाँ। मैं तू का गिरवा का बकाड़ी दे भैया हो। हाँ। देखो। तू वैसे बतिये करत हो सब। जब कुल भैया के यहाँ देखावे रहा, तब तुहका हैया पकड़े, तुहार नाश हो जाए, मर जाओ, तू चार कांधे चला जाओ। इधर आओ। दादा, हिजड़ी कूदने के तोरे पुरखा कर, तू का हैया पकड़ने, तू मेहरारू आए हैया रे कि नौकरानी आइसि रे? ए, नहीं, हमें कोई बात नहीं है। भौजी, तब बहिने से ई बना लिया थी, ऊ बना लिया थी, ई कर लिया थी, ऊ कर लिया थी। मने तुहका हैया पकड़ लिए, तुहका हम बहुत कहता चोर, हैया जी। तू आयो हैया, मेहरारू हेरे आइसि कि नौकरानी? नौकरानी है। हथवा लागत देखे अब भाई। हथवा नहीं, हथवा नहीं, तहार अब हम पकड़म। भैया। अरे तो हैया पकड़ लिए, चला जाओ मुहारे से हमरे, और नहीं तुहार हम करनी बर्बाद कर दे, तुहार मसोइयो खाओ तो छोड़ो, तुमको चबोई लियो, ये जान लियो, हम गोंडा का बिटिया होई, हम तो नाश कर दे, तो निर्वंश कर दे, दहिजरी पुताऊ, अगर कहूँ कि हाथ लाग तो उसके ठीक ना जाने, फिर हाथ नहीं, चला जाओ ना, या पहले लतवा लागी। अरे। तुमका, यही में तो आए हैं। तब वहीं से मत दिमाग खराब करो, ई बना ले तू, ऊ बना ले तू, ये कर ले तू, कोस कर ले तू, आवत जावत, हैं? तो का हैया पे, ए भौजी, हाँ। भगाओ इन्हें लटौन का। ए, जा, हम ना बियाह ए, जा, भाई, जा, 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 भाई, जा, गाना तै जा, इसी भाग। हम ना करब। अरे रुको। के? जा, अरे, उसको तो बताई था ना। तोहरे घर मर्द का ना, हाँ। पचासों जने आए और लौटार दिहन। अरे। अगर तोही लगन में यहाँ हमार बियाह ना होइगा, तो हम फलाने बिटिया नहीं। अब भाग जाओ, नहीं अब तुम्हें जीते चबाई ले, अब तुमका गाड़ के तो भाग दे, भाग, भाग, भाग।